बच्चा, इधर आओ। तुम पंचे के लागत हुई ना कि हम झूठी बोलत हैं। देखो, कैसे चाचा का मारे नहीं। हैं? अब बताओ, हम अपने आदमी से हारे हैं। हैं? होम करो, हाथ जलत है। आजकल वो जमाना नहीं है, नेकी का जमाना नहीं है। जो आदमी डूबत है, ओका और ढकेल दे, वही में डूब जाए। अब पर हम का करें, देखो। चलो, चाचा, बात आए। बच्चा आए, 12-1 बजा होई, एक टमाटर के बिरवा है बाहर, तो वही खातिर सड़ौना सहित सब टहल रहे ना, तो धान वान आदमी लाग रहे, तो ई घर हुआँ तो हैंकत ही हैं, तो ई सब गाँव हम टहल रहे हैं आजकल साँड़, तो वही हमका ताके रही, बिरवा वो फरा बहु फुला ना हमार बिरवा, वही आम, टमाटर वाला, तो वही लाला वही का चक्कर में बाहर पौड़े रहे। हम देखा कि जो है 12-1 बजे बड़ा कुकरहटो मचा लाग, कुकुर भौंकत रहे, तो हमका लाग कि चले गए के यहाँ उनके नगीना राम की दुलहिन जौन है, उ तो अकेले ही घर में रहती, उनके दुल्हा रहत बाहर। तो बच्चा हम चले गए, कहूँ डेराए ना, नान नान लड़िका होए के, तो वही नगीना राम के यहाँ गए। हम कहा, "बहुरिया, डेराव ना, हम जागित है, आराम से तो पाछे सोओ, और कौनो बात की चिंता ना करो।" बच्चा, केवाड़ा उनके बंद, हल्का खुले रहे, तो जैसे जो है उनका हम ओढ़का दिया, ओढ़का के जो है चले लागे न, तो हमरे पीछे से कोऊ लात मारा लगा, तो पीछे से लात मारा, हम भरभरा के ऐसे गिर गए, ऐसे मुँह पर देख रहे हो चोट लगी, ये सब हियाँ लाला छोड़ दिया, आगे मुँह में बड़ी दिक्कत हो रही, सोचे पूरी तरह से हाथ ही नहीं उठ पाओ। तो लाला हुआँ चले गए। हमका तड़ा तड़, तड़ा तड़, तड़ा तड़, तड़ा तड़ मुहिमा मारेन, मुहिमा मारेन। एक कड़ा पहिने रहा, वो ऐसे मार दे, जेठ ही हमरे लाग गा, ऐसे मार दे मुक्का। और कहे लाग, कहे लाग, कहे कि साले बुड्ढे, हैं, रात में समाज सेवा कर रहा है, नींद नहीं आ रही, जाके सो जा। हैं? हमका हड़के, हम कहा जा रहे हैं, हमका छोड़ दे, चले आए। वही अपने जानवर बच्चा हमका जो है, जिंदा नहीं छोड़े, खूब मारे। कहने, "सुनो, अब जो है, रात में हम कभी भी आए, कोई भी आए, उठ के साले, अगर तुम दिखा परो, खांसे खुर्रो, कई बार तुम्हारे पर नजर हमार रही।" हम वैसे, हमार आदत ही रात में जो कुकुर उकुर भौंके, तो खांस दे, खखार देत है। तो वही तो साले कहत रहे, हमका गरियान कहेन कि साले तुम्हें जो है, अगर रात में तुम खांसे खखारो और नहीं अपने काम से काम रख, हैं? हम डेली अंदरे लेटित रहेन, लेकिन वही टमाटर बिरवा खातिर बच्चा हम बाहर लेट गए। तो बस हम इतना कीन, हम तो नीके काम कीन ना लाला, हैं? लेकिन भर पावा हमारे साथ उल्टा होइगा। हैं? बिटिया के शादी है, बिटिया के शादी है। नगीना राम को फोन कीन बाहर, हमका फोन कीन है, हमका आ जाओ, अबे कोनो बात नहीं न, कबे अइहो, उनते पूरी बात नहीं बतावा हमका, लेकिन जब आओ तो तुमसे बात करे के है। इतनी बात उनसे कीन है। देख लो कैसे छोड़ गए हाथ पैर बच्चा।